गोकुल नगरी हो गोकुल नगरी, हम पनिया का भेजई गोकुल नगरी। ओही रे गोकुल नगरी रे कृष्ण जी है राजा, ओही रे गोकुलवा के कृष्ण है राजा। मारत है गुलेलवा फुटत है गगरी, हम पनिया का भेजई गोकुल नगरी। सास ननदिया मोरी बड़ी रगरी, हम पनिया का भेजई गोकुल नगरी। फूटत है, आय बहिनी, भुलाइ गएन। हाँ, नहीं तो केतना रोज होइगा गायन बजायन, आइए ना, ये घर गृहस्थी में सब भूलत चला जात है। बियाह के पहिले अपने तना नीक नीक गौनई गावत रहन, जौने कौनो जवाब ना है। हाँ, नहीं तो हियाँ आएन, हियाँ बोलउआ करे जाबे ना करी तो कौनो गाना के सुधि ना होत। बूढ़ा अबे हमार गावत बजावत बहिनी, बूढ़ा, हाँ, तो बूढ़ा के आगे हम कैसे दाई माई बन जाई? अब बूढ़ा जब तक चलत फिरत यहाँ, तब तक बूढ़ा करिए, ओकरे बाद हम करबे। ला दुलहिन दे दा। और सुना, एक बात तुमसे कहे के रहा कि आज ना उनके छोटकी दुलहिन के फोन आ रहा बम्बई वाली के, कहत रही कि नैहरवा मा आए ही, उनके माई बहुत बीमार रही, भर्ती रही इमरजेंसी आईसीयू में। हाँ, वह है। तो कहत रही कि आए ही उनका देखे, आज अउबे मिले घरे। तो एक काम किहू कि कुछ खाना पीना ढंग के बनाए लिहू है। हमरे देवरनिया के फोन आ रहा, कहत रही। हाँ, तोहरे देवरनिया के। अच्छा अम्मा, भले है, बहुत अच्छा है। बिटिया का लइके आए हैं कि ना आए? हम तो जाने ना पाइत। हमें ना फोन करे और ना हमरे फोन है कि हम मिलाए ले। झिनकू के बप्पा हाँ, जब तब रहत है तो कभो माई से हमरे बतलवा देत हैं। अब वो कभो करती ना, टच फोन लिहे हाँ, तो का कभो चाही ना कि लाओ मिलाए ली संझा सकार में। मना दिना में काम एबगा रहत है, रतिया मा ना कह सकती। अरे पूछा ना दुलहिन, का जनी काव काव अंग्रेजी भौंकत रही। हम कहे देसी चिड़िया मराठी बोल, हमसे ना बोला, आवे खोज चली आओ घरा। देवरउआ आया है कि अपुए माई बिटिया आया है? ना, ना, भैया ना आया हाँ। भैया उते तो पहिले सोझे हियाँ उते। भैया थोड़ा ससुरारी में उतरते, हमरे बेटवन का ई ना आए ना। ससुरारी के पक्ष में हमार बेटवा ज्यादा ना आए रहते। अरे वह आए बाटी अपने चाचा के लड़िका के साथे, उनके चाचा के लड़िका तो वहीं रहत है अंधेरी में। हाँ, नहीं तो बहुत अमीर है वो। ये सब तो किराया पर रहत, उ आपन घर मकान कुली लेहे बा, कार वार सब ओकरे बम्बई में बा। जब हमार गोड़वा के ऑपरेशनवा भा रहा, बम्बई लेके गा रहे भैया हमका, तो वही के जान पहचान से अस्पतालवा में छूट मिल गए रही है। अच्छा, तो हो सकत है अपने मायू का लई जाए बम्बई इलाज करावे खातिर। हाँ, अब ना ठीक है तो देखा कुछ न कुछ तो करबे करी है। आखिर मनई का इलाज पानी मिले के चाही। गाँव देश में कहाँ इतना नीक अस्पताल है, वहीं यहाँ जौन मन खाए तौन करी है। खैर, इनका छोटका बेटा ना हो, जौन है बहुत बढ़िया नौकरी करत है, वहू के शहर में रहत है, जानो कानपुरा में है वो, तो वो अपने माई का खुदे करे, बिटिया खिया का करे जइहें। देखा का होत है। ठीक है सासू अम्मा, हम बनाए लेबा खाब। अब निमोना उमोना बनाए देई, कहाँ हुआँ शहर कहर में ये निमोना बनाए पावत होइहें, यहीं के खाब बनवे का बड़ी छिनछिनही रही हैं। हाँ, तनी ज्यादा तीत वीत ना कियो, बिटियो है नान भर के। अच्छा तो ले अम्मा, ले जा पकौड़िया खाए ले। चली बहिनी, जल्दी जल्दी बनाए ले, देवरानी आवत ही हमरे। हाँ, नहीं तो बहुत आलसी देवरान मिल गए। जब तक रही हिया, तब तक तिनका नाई टारत रही। अब बूढ़ो का पता है कि ही आए के कुछ करे वाली नान, यही लिए सोचत हिया कि बारह व्यंजन पहिले बना रहा, जौने आवे तो सिर्फ लीलबे करें। कौनो बात ही नाई ना, दुई चार रोज का आवत ही है, हम जैसे तीसरा दिन करी थे वैसे कैले, हम परसन तापिन ना आए ही। सास देवरनिया मोरी बड़ी रगरी, वे तो मारत है गुलेलवा, फुटत है गगरी, फुटत है गगरी हो, फुटत है गगरी, वे तो मारत है गुलेलवा, फुटत है गगरी, मोरी भीजात है चुनरी, वे तो मारत है गुलेलवा, फुटत है गगरी। याद आइगा बहिनी, कचाई रहन सोचे न, इतना नीक गौनई हमार, और कैसे हम एका भुलाए हैं। क्या है मॉम, ये कहाँ लेके चली आई हो झोपड़पट्टी में मेरे को, हैं? मैं तो यहाँ एक सेकंड नहीं रह सकती हूँ। देख रही हो, चारों तरफ कीटाणु ही कीटाणु टहल रहे हैं, घर में भी झाल झंकाड़ लगा रखी है। हाँ, नहीं तो देख नहीं रहे हो कैसे पत्ती का कच्चा पच्चा घर है झोपड़ी का। हाँ, नहीं तो इतनी स्मेल कितनी आ रही है अजीब तरह की। हाँ, मैंने मना किया था ना कि मेरे को बम्बई से लेके गांव को मत चलो, लेकिन मानी नहीं, चली आई मेरे को यहाँ लेके। क्या करूं बेटा, स्मेल गंध तो मेरे को भी बहुत आ रही है, लेकिन क्या करूं, धीरे रखो, धीरे रखो, किसी तरह से एक दिन ही तो बिताना है हमें यहाँ, फिर हम चले चलेंगे। हमें तो बिल्कुल यहाँ मन ही नहीं करता आने को, लेकिन आपके पापा का बर्थ यहीं हुआ था ना, यहीं जन्म हुआ था, तो आपके पापा की माँ इधर रहती है और तुम्हारी दादी लगती हैं वो, उनसे मिलने के लिए यहाँ आना पड़ता है बेटा, नहीं तो कौन आना चाहता है इन झोपड़पट्टियों में? हम तो यहाँ कदम भी नहीं रखना चाहते हैं। आइ गयो छोटका, आवा। देखो कैसे गंवारों की तरह बोल रही है। ये तुम्हारी बड़ी मम्मी लगती है। हाँ, मेरी जिठानी है ना, इसलिए तुम्हारी बड़ी मम्मी लगती है बेटा। अब किसी तरह से बर्दाश्त करो इन सबको। मम्मा, ये बुढ़िया कौन है और ये मोटी सी औरत जो बैठी है कौन है? बेटा, ये बुढ़िया जो है तुम्हारे पिताजी की माँ है, और ये जो मोटी सी औरत बैठी है भैंस सी, ये तुम्हारी बड़ी मम्मी लगती है, तुम्हारे पापा की भाभी है ना ये, इसलिए हमें बोलना ही पड़ेगा किसी भी हाल में। अगर ऐसा नहीं कहोगी तो तुम्हारे पापा नाराज हो जाएंगे। वाह वाह, चार दिन का गई सहर, हाथे गोबरो अबे नाय छूट है, मार अंग्रेज के बिटिया बनि गई। हाँ, नहीं तो देसी चिड़िया मराठी बोल भतार काटो के बिटिया नहीं के। यहाँ हियाँ धूल मिट्टी लाग रही है इनके। यहाँ नखरा देखावे। अतने छछन रहत का करे आयु हमरे यहाँ? छछन दिन कहूँ के। अब केका मोटी भैंस कहत जाती है? तोरे बाप के कमाही ना खाई, समझे? और ना तोरे भतारे के खाई। तनी संस्कार में रहिला, छोटे बड़े क अदब लिहाज अपनो कइला, बिटियो के सिखाइला। कौने घर में पठौबू ये मेर बोले सिखौबू तो? मानी थी वो अंग्रेज बनावत यह, अतनो ना अंग्रेज बनावत कि अपने से बड़े के हद पद भुलाए जाए। अरे बड़की जिज्जी, का बताई तुमका, एने जेका मोटा देखत ही ऐसन बोला थी। हाँ, नहीं तो छोट ही ना, अबहीं बुद्धि नहीं है इतना। अब जमीन में कभो गोड़ नहीं धरती, अब हियाँ कच्चे माटी में गोड़ धरत ही, किरवा देखात है, चिउटा माटा तो कहत ही कि कीटाणु लोट रहे हैं, तो ये मारे उकरे का परत है। कहत ही कैसे घास फूस के घर बनवाए यहाँ, हियाँ घास फूस झोपड़पट्टी में कैसे आइ गयो, इनका गंध आवत है, और गंधिया तो हमहू का चारों ओरिया से आवत है। अपने बाप से कहि देउ तो पक्का पिटाइ देते हैं आइके। जब से कमाए लागे, जब से तोहार माई हुआँ रहब शुरू करी, तब से तोहार बाप हियाँ एक ठो ईंटा नाय धराए। ओकरे पहिले तो सरिया वरिया बनवाए गा रहे कुछ हौदी हौदी। जब से तोहार माई हुआँ रहत ही, तब से वही तोहरे ननियौरे में बनी रहा है पक्का मकान। हियाँ कुछ ना करते, ना 1 रुपया दिए। होइहैं अपना धन्ना सेठ, जैसे हमार सबके घास फूस झोपड़पट्टी में गुजारा होता है, वैसे होता है ना। का ले आई हो माई बिटिया? ए अम्मा, उल्टा तो बोलियो ना। हाँ, नहीं तो जब देखो जब बुढ़िया उल्टा ही बोलती है। क्या मेरे घर पे वहाँ कमाई दे दे रहे हैं तुम्हारे बेटे? दे रहे हैं कि नहीं दे रहे हैं, हम नहीं जानती हैं, लेकिन इतना जरूर जानती हैं कि जब से दामाद कमासुत मिला है, तब से तुम्हारे घर पे बहुत ज्यादा ही सुखी हैं लोग। यहाँ ही ना कि चुपचाप बैठे, हाल चाल करें, है ना? आई अंग्रेजी झाड़ी रही हैं महतारी बिटिया। चुप्पे बैठ जा, जा, खाए पी ले, जा अपन गाँव कहूँ अंग्रेजी झाड़ा। अबहीं तक धान लगावत लगावत गोड़े में केचुआ चाली दिहे रहा है। अबहीं देखें गोड़ उठाए के तो केचुआ के चालब लगा रहा होए, निशान परा होए। आए हैं अंग्रेज के बिटिया बन के। अब हम जब वहाँ ऊँचे लोगों में रहते हैं, बड़े लोगों में, तो बड़ी बातें सीखते हैं। अब हमारी बिटिया वहाँ रह रही, इंग्लिश मीडियम में पढ़ रही है, तो क्या हिंदी बोलेगी? यही नाक मुँहे में बहि जात रही, होंठे चाट लेती रही। अब यही तोहरे बिटिया रानी मुँहे कहीं खात रही, गाड़ी कहीं हग्गत रही, गुह नाई रुकत रहा, दिन रात हग्गतिन रही। हैं, नाका बुआर खात रही, आज जकरे कीटाणु और बदबू है, पूरे अंगना भर में नहीं गुह देखात रहा है। सही कहत या दुलहिन, ये दुइ जनी बनावटी बन के आए हैं हियाँ। चला चुपचाप खाइ ले, मर्जी रहा, मर्जी चली जा अपने नैहरे। आए हा तो चाह पानी खाब पानी कइ ले। हाँ अम्मा, भूख तो लगी है मेरे को, तो थोड़ा सा खाना दिलवा दो अच्छा सा। हाँ तो बैठ जा वहीं, सोझे खाइ ले, अंग्रेजी ना बोला। जब भुखानी है तो खाइ ले खाना सोझे परस उठाए, अंग्रेजी ना बोला, समझो? चुपचाप खाइ ले दोनों बहिन, महतारी बिटिया। एक बात बताइ देत ही, ये घर मा हँसे खातिर और खाए खातिर मुँह खोलू, फालतू बकवास करे खातिर नाय। आपन अमीरी झाड़े खातिर ना, हम गरीब है तो हमें गरीब रहे देव। अरे मम्मा, ये कैसा खाना है? ये क्या दे दिया है थाली में, है भर के? मैं तो पहचान भी नहीं पा रही हूँ। छी छी, ये कोई खाना है? वही देख के तो मुझे भी गुस्सा आ रहा है कि ये क्या भर के परस दिया। मैंने तो जिंदगी में इसको नहीं देखा। अच्छा, त तनी रईसिन होई गऊ तू, हैं? निमोना भात रोटी तू ना देखे हा। अबही 4 साल पहिले बम्बई गऊ हू, और 4 साल पहिले बियाहे क हियाँ रहू, 18-20 साल अपने बाप क हियाँ रहू। तू निमोना भात नाई देखे रहू। उत्तर प्रदेश मा रहे वाला केहू राजा होए चाहे फकीर होए, उ निमोना नाई जानत। का बात कर रही है? इतना ज्यादा बहकब शुरू कइ दिहु, न जानी हियाँ देखौटिन देखावे आए हा का? तनी मान ला उ लड़िका ना जानत, तो तुमका तो ई सिखावत चाही कि बेटा ई निमोना आए, अपने हियाँ खाना होत है, यहाँ निमोना खाए त है। याद करा अम्मा, दखिनहा से झोटा न चौगल कइ लेन, जो एक कटोरिया निमोना बासी धरा रहा, और तब मटर महंग रही बनाए रहन पीस के, और दखिनहा और कल्लू खाए ले रहे, ते उनका मारी ही यही ना। हमरे त एतना पितकोप यह पतोहू के ऊपर लागत है कि का बताई। मन कहत है कि इनके भतार का फोन कइ दी और कहि दी कि इनका कहि दे हियाँ से चली जाए। और एक बात बताइ देत है, इतनी राजा दई होइ गया है जब, तो तुमका हियाँ गाँव के जर जमीन मा कौनो हिस्सा का जरूरत नाइन। काहे से तू दुइ जनी माई बिटिया हियाँ रही न पउबू, धरती पे गोड़ धई न पउबू, पक्का पर चलबू, तो यह लिए तू दुइ जनी वहीं रहा। और हम आजे फोन कइ के तोहरे भतार से एक बोली देबे कि भैया हो, ई कुल जमीन जन है, दूनो भाइन के नाव तोहरे कहि देती, काहे तोहार पलवार हियाँ रहे वाला नाय देखात है। ऐसा क्यों करोगी? ऐसा क्यों करोगी? हमें बताओ। ये नहीं जान रही थी कि कोई बम्बई जैसे शहर से आ रहा है, तो लाओ थोड़ा कोई अच्छा खाना बनवा लूं। ये मटर पीस के दे रखने की बहुत जरूरत थी तुम्हें? हमरे सबके हियाँ सर्दी मा ना सपहिता निमोना बहुत अच्छे खाना मा माना जात है। पुरबिया ही हम सब, समझियो? निमोना भात, सपहिता भात, साग भात पूरे सीजन खाई थी हम सब, पूरी सर्दी खाए के यहाँ निकाली थी। और ये अच्छे खाना में गिना जात है। तो न जानी कवन हिरन जे तू खात हो जौन अच्छा खाना समझत, बतावा कवन खाना तोहे अच्छा होत है? अरे वो बड़ा पाव, पिज्जा, बर्गर, चाउमीन, मोमोज बनाती है ना मम्मा, तो वो बनवाना चाहिए था आपको। ये क्या बनवा दिया दादी आपने? अच्छा, उ चारि दिन के सड़ा ब्रेड, सड़े आटा का जौन ब्रेडवा बनाई जात है, जेमा खमीर उठ जात है, वोका खाए बिना मरी जाती है। ओसे बढ़िया और हेल्दी खाना है, एका स्वास्थ्य अच्छा रहत है खाए के बाद। समझ में आए? चक्कर तब आवत है महतारी के तोहरे, हड्डी हड्डी तो होइ गई, यहाँ चौतरा अस पली रही, हुआँ बड़ा पाव खाए के पाव होइ गई। वही खाते हैं हम लोग, अमीर ऐसा ही खाना खाते हैं। हम कोई गरीब हैं जो दाल चावल, निमोना चावल और ये सब खाएंगे? और चलो बेटा, खा लो किसी तरह से, आज तो जीना ही है। अब यहाँ तो कोई दुकान भी नहीं कि तुम्हें मंगा दूँ रेस्टोरेंट से और होटल में खिला दूँ। यहाँ से तो 4 किलोमीटर पैदल चलोगी, तब तक तुम्हारा होश ठिकाने लग जाएगा। इसलिए आज तुम्हें यही खाना खाना पड़ेगा। और आज शाम को ही मामा को फोन कर देते हैं, मामा आएंगे, ले चलेंगे हमको, हम इस झोपड़पट्टी में नहीं रहेंगे। हाँ भाई, मामा राजा दई वहाँ ना, मामा किहाँ तोहरे सब कुछ मिलत है। सैया के बेरता भैया के ना पहिर ओढ़ धना नैहर जाए, वह हाल यह है। जब से बिटिया बम्बई वाली भय, तब से वह रईस होइ है ना। दलिद्दरहू के खिचड़ी पे 1 किलो दाल या 1 किलो चाउर ना जुहात रहा, खिचड़ी पहुँचाए दे। आज इतना राजा दई होइ गा कि कार से आनत हाँ, कार से पहुँचावत हाँ। अरे हमरे कुल समझ में आवत है कि हमरे बेटउआ कमहिया कहाँ जाए रही है, तब राजा दई हाँ। एक बात सुन लो सासू अम्मा, फालतू बेइज्जती करने की जरूरत नहीं है, उल्टा सीधा बोलने की। इसीलिए मैं अपने मर्द से हारी हुई हूँ बस। उसको मैंने 100 बार बोला कि मैं तुम्हारे घर नहीं जाऊंगी, लेकिन उसने कहा नहीं, मेरे घर नहीं गई तो ठीक नहीं है, मेरी माँ से मिलके नहीं आई तो। ये आई हूँ मिलने, आते ही ताना उलाहना और मेरे मायके वालों के ऊपर तरह तरह के ब्लेम लगा रही हैं। फालतू का बकवासवा तो तुहिन शुरू किहू। चुप्पे खाए लेतू, चुप्पे बैठ जातू। तू ना देखत रहू ई घरा कैसे रहा है और कैसे में गुजारा किहे है। घर चुअत रहा, कीचड़ में बैठी रहे परत रहा, रसोइया में पानी भर जात रहा कांच के, तब खाब बनवत रहू। आज 4 साल में तोहरे अंग्रेजी झाड़ती है। अपने तो बकवास शुरू किहू जौन फालतू कहत है। और का गलत कहत यहाँ? तोहरे घरे के कमवैया है जौन तरह धन अलेल भा है कि सब कार से चल रहा, हमरे सबे टटिया बांधे ही। के का कमहिया है बतावा? वह बोलित ना हम सब, तो हम सब का कुछ जानित ना, शुरुआत अपने करत हू। ए मोटी, आप ज्यादा बोलने की जरूरत नहीं है तुमको, समझ में आई नहीं? मेरा पति बहुत कमाता है। तोहार पति कमात होइहैं ना, तो तोहरे लिए कमात है। जबान संभाल के बोलू ना, मुँह नोच देबा यहीं। समझ में आई? हम अपने पति क कमाई खाई थी, जो नून रोटी जुहात है, वह खाई थी, वह पहिरी। तोहरे तरह अंग्रेज नाई बन के आए ही। तोहरे पति के कमाई से हमार रोजी रोटी नाहीं चलत है, तै का बोले के मारा थे? चल हियाँ से। देखत हा भइया लोग, बम्बई से आए हैं, निमोना भात, सपैता भात, एका सबका खराब खाना कहत यहाँ। ये अंग्रेजी न भाई, 4 साल भा इनका कुल गए, 3 साल के बिटिया है, 1 साल पहिले ये गई ही, 4 साल कुल भा। यही सारी उमिर बीत गए, हमरे सबका गंवार कहत ही, झोपड़ पट्टी हमरे घर का कहत ही। अरे कमासु त यहाँ तो बनवाए दे, गौना में अच्छा पक्का कराए दे। बात हमार सही होए तो लाइक कमेंट करत जइहें कि जे गाँव में रहत है उ गंवारे है, हैं? जब शहर वाले कमाए के शहर के शहरे में धइ लेइहैं तो गौना वाले गंवार बने रहिहैं। पढ़ाएन लिखाएन बेटवा के सब कुछ केहेन, लइके धंसि गए वहीं शहर में, हाँ नहीं तो। आप बताइए, लाइक कमेंट करिए, वीडियो कैसा लगा।